हाय दोस्तों, आप सबका नमस्कार और हमरे वीडियो में आप सबके स्वागत बा। और देख सकत हैं, इस समय हम खेते में खड़ा बाटी है और हाथे में हमरे जौन बाटे हत्था बा। ऐसी जौन है खेते में पानी के सिंचाई के काम आवत है। पीछे देखत हैं पानी के हम भरत है खेते में। इस समय हम बोए है उर्द, तो काली उर्द और हरी उर्द दोनों बाटे। तो एकर जौन है ले है और एकरे आगे देखें आप, पूरा खेत खाली है, जोताए रहे। ओकरे बाद आगे जोताई ना पाए। और पीछे आप देख सकत हैं, जितना गेहूं के खेत बाटे है, वो पूरा गेहूं कटवाई दी है, लेकिन ओकरे बाद भी आगे के काम ना हो पाए। और खाली है, जिमन जोताए है, ये खाली भरत है, उर्दी बोए है। और वहर पीछे देख सकत हैं आप, हरियाली बा, देखत हैं। तो मन जोन्हरी बोए है, उर्दी बोए है ओहू में, तो हमार ओहू से काम बढ़िया चलत बा। तो बहुत दिन होइ गया रहा एका बोए, और लगभग महीना के लमसम होइ जात बाटे, एका भरे ना रहे अब तक। आज एका भरे के कोशिश करते ही, और पानी बहुत सोखत बा, देखा कितना टाइम लागत है, लेकिन जल्दी से हम एका भर के आज निपटाए देबे। ओकरे बाद तब जौन होए तब देखा जाए। और पहला प्रयास यह बाटे कि आज एका भर देई पूरा, काहे से कि फिर लगन के सीजन बाटे है, फिर हमें मौका ना मिल पाए। तो आज हम एका भर के निपटाए देब, फिर आप सबके हम जब एमन बढ़िया से हरियाली आई जाए तब आप सबके वीडियो दिखाउब। और जौन अगली पीछे आप हरियाली देखत हैं ना, वो वीडियो हम आपके दिखाउबे नेक्स्ट वीडियो में। और आज के वीडियो में हम आपके खाली इतने बतावे चाहते हैं कि आज हम खाली खेते में उर्दी के खेत भरे आई है और फिर विशेष कौनो काम ना रहा। और जुरात रहा, ई भा कि जुराए से पहले एका भर दिया जाए तो थोड़ा हरियाली आई है, नहीं तो नुकसान हो जाए, इतना पैसा लगावा, जोताई, बुआई, मेहनत। तो आज के वीडियो में आप सबके लिए इतना ही। अगले वीडियो में आप सबसे मिला जाए। हमारे वीडियो का आप लोग थोड़ा सपोर्ट करें, आगे बढ़ावे के प्रयास करें, ताकि हम आगे कुछ बढ़ सकें। जय श्री राम, जय माता, जय हनुमान।